ए जीजी, तोहरे लोग इतना जोर जोर से झगड़वा करत रह्यो कि अवजिया बहरवा तक जात रहा है। यही से हमें दौड़ के तोहरे घरा आवे के पड़ा। हमरे बूढ़ा कहिन तनी जीजी घरा जाए के देख तो सोए उठ के सबेरवे काहे झगड़ा होत बा। भीतरा तोहरे लोग झगड़ा करत है और बहरवा के मनइवे मुँहा चाप चाप हंस के चला जात हिन। वे लोग खाली मजा लेत हिन। ऐसे कब तक चली? तो यहमे हम का कह सकित है? झगड़वा होई नहीं? सबेरवे उठ के घरा कुल कमवा हमही करित है। इनसे खाली कहे रहे तनी छोटकी खनवा बनाए दिहे, ई खनवे नाय बनाइन। सोचे रहे देवरनिया आई जाई, भीतरा कमवा उहे संभारी, अब बहरवा कमवा हम संभारी। लेकिन हमार देवरान तो हम्मे ऐसन मिलिस कि मारिस हमार जीव उबियाए दिस। भीतरा कमवा संभरबे नाय करते, अब बहरवा तो दूरे रहे। बताओ ललका, भीतरो कमवा हमही करी, अब बहरो कमवा हमही करी। लागत बा हमरे नसीब में खटे के लिखा बा। और हमरे बूढ़ा बुढ़ऊ हईन, हरदम छोटकी पतोह के नाम किहा करिहें। हमार छोटकी पतोहिया बहुत काम करत है, केतना कमवा करत ही उ तो हमही जानित है। चार मनई के खाना तो बनाई नाय सकती नी। हम तो परेशान होइ गई इनसे। अब्बे छोटकी कही बूढ़ा से, "ए अम्मा, हम तो नैहरे जाइब।" कहिए, "हाँ, हाँ, जा, 4 महीना रह के आए।" और हम अगर कहिब कि हम नैहरे जाइब, तो कहिए, "यहाँ कमवा धंधवा के करी अगर तू नैहरे चली जाइबू तो?" ऐसन देवरान तो हम देखबे नाय किहे। हम एह मारे नाय बोलित कि हमरे देवरवा जौन बा तनी ढेर पैसा कमात है, और हमार मनसेधू खेती बाड़ी संभारे हैं, यही से हम कुछ बोल नाय पाइत। ई हमरे मौका का फायदा उठावत हिन। आपन मुँह बंद रखबू कि चुप रहबू? तब से देखत है ललका से हमार बुराई करते जात है। कहाँ हम बुराई करत हई? तुमसे सबेरवे से कह रहे तनी छोटकी खनवा बनाए दिए, खनवा बनायू? काहे खनवा बनाई हम? हमार भतार कमाए कमाए तोहरे लोग के देतो बा, घर के खर्चो चलावत बा, और हमही खनवो बनाइब? हमार माई बाबू हमार बियाहवा यहाँ का करे कराए रहिन है? एह मारे कराए रहिन कि हमार मनसेधू सरकारी नौकरी करत है। कह रहिन बिटिया जाए तू वहाँ रानी बन के रहबू। आ तोहार मनसेधू तो कौनो काम करतिन न, एकदम नल्ला है। मानित है तोहार मनसेधू सरकारी नौकरी करत हिन, तोहरो तो कुछ फर्ज बनत है कि लाओ घरा में हमहू कुछ हथवा बटाई देई। चार मनई खाना का बनवे के पड़ा कि हमार पोंगड़िए काट के धे देत है। तुहें समझे के चाही कि हमरो आदमी तो दिन भर घामे बयारी खेते में काम किहा करत हिन, ओकरे बाद आए घरो कमवा करत हिन। घरा में हईन तो करिहे नाही, हमार मनसेधू तो बाहर बाहर में काम करत हिन। तोहरे खाली नोटिया देखात बा और खेतवा कमवा ना देखात बा। तुहू अपने आदमी के भेज देव, जाए परदेस कमाए। सब परदेसवे कमाए चला जइहें, तो खेतिया बरिया के करी? और अनजा कहाँ से आई? घर दुआर के संभारी? बहुत घरा में हम सहि के बाटी, अब ऐसा ना चली। तोहार आदमी पैसा काव कमात हन कि हरदम लड़े पुतारुए रहत ही तू? जानत है ललका, हम तो ई सोचित है चलो ई हमसे छोट हन, आज ना बिहान कमवा करे सीखी जइहें। अरे ई तो हरदम हमसे लड़े के उतारुए रहत हिन। ए जीजी, तू नाय समझत है, ई कुल ना पैसवा करवावत बा। जेतनी तू सीधवा बनत हिउ ना, ओतनी तू हयू ना। सीधवा बने के नाटक करत हिउ। कब से देखत है मेढकवन की नाई टर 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 ललका से हमार बुराई करते जात हिउ। का बुराई करत है? उ तो ललका आए के देखते बा कि अबिन खनवा नाय बनावा। हम तुमसे कह गे रहे ना कि खनवा बनाए के रखे रहिउ। चार मनई तू खाना नाय बनाए सकतिउ? जल्दी जल्दी खनवा बनाओ, बतकहिया ना कह के खनवा कोर ध्यान लगाओ। अब्बे तोहार लड़को अइहें हम्मे घेर लेइहें, कहिहें चाची तनी हम्मे ई दे देव, चाची तनी ऊ दे देव। आपन लड़कवन के अपने पास बटोर के रखा करो। कौनो चीज चोरी चुप्पा अपने भतारे से हम मंगवाइत है, तो आए कुलिन खड़ा हो जइहें। आए के कुल टुकुर टुकुर मुँहा निहारत हिन कि चाची काव खात हइन। अब लड़कन से तो हम छिपाए नाय पाइत, हम्मे दे देक पड़त है। अरे यहाँ तो खा पिया व्यापार बा। हम जानित है, जब हम खाए बैठित है, तो लड़कवन के हमरे ओरियन ठेल देबू। जा चाची कुछ खात बा, अब्बे देबे करिहें। जैसन तू कहत है ना, बिहान के तोहरो जब चार ठो लड़कवे होइहें, तो वहू लोग हमरे लगाए खड़ा होइहें। लेकिन हम तोहरे में के ना है कि लड़कवन के भगाए देई, काहे कि हमार करेजा बहुत बड़ा है। हम तो बोलाए बोलाए गैर के देइत है, उ तो आपन रहिहें। ऊपरे से देखे में गोरहर बाटू, उतने भीतरा से तोहर मन करिया बा। हमार माई बाबू जानत होइहें सब मिलजुल के रहत हिन। यहाँ तो आए दिन बर्तनवा बाजा करत है। हमरे घरा में बहुते शांति रहा, सब मिलजुल के रहत रहिन है, कहियो बर्तनवा बाजत नाय रहा है। ई तो जब से तू आयु तब से बर्तनवा बाजे लाग है। तो का करे लइके आइउ हम्मे? तू ही तो गए रहू बूढ़ा के संगे हम्मे देखे। तब तो हमरे माई बाबू के समनवा कहत रहू कि लड़किया बहुत सुंदर बा, बहुत नीक बा, तब यहाँ आउते कैसे हम छछुंदर होइ गए? हम जब तुमसे पूछे रे घरा कमवा कुल करे जानत हिउ, तो का कह रहे हो, दीदी हम झाड़ू पोछा करे जानित है, चूल्हा पोते जानित है, बर्तन माजे जानित है, खाना बनावे जानित है। अब का होइ गए, अब काहे ना कुल कमवा करती हो? तो खनवा बनावे नाही जानित हम? अब तो खाली मुँहा में चूना पोत के बैठ जात हिउ। जौन हम नाय कहे चाहित, वो हमसे कहवावे चाहत हिउ। सोचे रे छोट है, उ कहियो आपन मुँहा खोलिब नाही, तुहे आपन बहिन बनाए के रखिब। कहिया बहिन बनाइउ हम्मे? तू उ लायक हइये ना हउ। तू उ लायक हउ? चोरी से अपने मनसेधू के संगे बजरिया गइउ, उहाँ चुप्पे से साड़ी खरीदिउ, ई सोचिउ कि एक ठू हमरे देवरान बा, ला वहू खातिर ले लेई। खाए पहिरे के दाई तू रहो, और कमवा करावे के दाई देवरनिया रहे। अबहीं तक हम तुहे बहुत जोगाई के रखे रहे, लेकिन अब नाय जोगाइब। हमार भतार खेती करत है, हम वही में खुश हई। अब तो तुहे हम अलगाई के छोड़ब। ई जेतना बढ़िया बढ़िया पहिरे ओढ़े हउ ना, कुल हमरे भतारे के बदौलत पहिरे ओढ़े हउ। अरे मोरी माई रे माई, तोहरे तनको लाजो नाय लागत कहत। अबहिन हम खेतवा में से कमवा कइके आवत हई, उहे रोज के पुरनका कपड़वा पहिरे हई, और कहत हउ बढ़िया बढ़िया पहिर ओढ़ के बैठी हई। देख छोटकी, हम आपन मुँहा खोले ना चाहित, लेकिन तै जानबूझ के हमार मुँहा खोलवावे चाहत है। आज तू कही ना हो काव कहे चाहत हउ। देखत है केकरे मुँह से ढेर बतिया निकरत है। हमहू ना दीदी तोहरे बारे में बहुत बतिया जानित है, लेकिन कुछ कहे ना चाहित। काव जानत ही हमरे बारे में? समोसवा जिलेबिया मंगवाए के चुप्पे चुप्पे भीतरे खाए लेबू, ना बूढ़ी के देबू ना बुढ़ऊ के देबू। उ कुल मंगवावे खातिर तोहरे भतारे के पैसा निकर आवत है। हमार देवरवा ना तुमसे लाखों गुना बढ़िया बा, काहे कि अपने देवरवा के हम जानित है, उ हमसे ना जरते, तू ही देख के हमें जरत हिउ। वैसे तोहार देवरो बा, उ तोहार चालाकी कुछ जनबे नाय करतिन। तू ही तो सिखाए पढ़ाए के हमरे देवरवा के पक्का किए हउ, नाही तो हमार देवरवा वैसा ना रहा। तोहरे आवे के पहले उ घर में जब आवे, भैया तोहरे कपड़ा बा कि नाय बा, भौजी तोहरे खाए के बा कि नाय बा, बच्चन से हमरे पूछे कि केकरे कुछ खाए खातिर आई कि नाय आई, लेकिन जब से तू आयु सब कुछ छोड़वा दियो, उलट के हमरे ओर तकबो नाय करते। हम ही अनहरान रहे जौन तुहे पसंद कइके लाए है। पता रहा होते तू ऐसन निकरबू तो तुहे लइबे ना करित। ई तो गनीमत मनाओ कि तोहरे घरा हम आए गे, नाही तो तोहार लड़कवे ना लिख पौतिन, ना पढ़ पौतिन, ना फीस जमा होते, अनपढ़े रह जातिन। आ कुल हमरे भतरा कमैया से होत बा। ए छोटकी, तनी मर्यादा में रहा करो, मर्यादा में रह के तनी बात किहा करो। तोहार जेठान तुमसे बड़ी हईन, उन्हें उल्टा सीधा ना सुनावे के चाही। अरे बहरवा सब कनवा पार के सुनत हईन, तोहरे मुँह पे सब थूक देइहैं। के हमरे मुँह पे थूके आई? केकरे देवरान जेठान में ना झगड़ा होता है? आ जे हमरे मुँह पे थूके आई, ओकरे गड़िया पे मारब चार लात। ए छोटकी, ई तो कुछ ज्यादा होइ गए तोहार। अब हम ज्यादा देर यहाँ ना रुक सकिब। तोहरे तो तनको लाज शरम बोल के बटबे नाय किहा।